दहिजर नाती नदी गाड़ू, हमार जिंदगी बर्बाद होइ गया ये आदमी से बियाह कई के। ए, हैं? का घचर घचर रेलत हऊ? छाँटा ईटा अच्छी अच्छा वाला, नहीं तो हम मालिक ही ना, खूब मजदूरी दे दे। संझा के ते 400 रुपया ली तोहे चाहे। हाँ, हाँ, तोरे मालिक के आग लागे, तोहे आग लागे, जाना? ला, ला, छाँट दे, ला, ला, छाँटत है, ला, दहिजरू के नाती छाँट दे। अरे, ऐसे कैसे पगलई करत है रे? ओके साफ साफ ईटा अलग कर, मालिक देखी त का कही? कही यार एकदम खिचड़ी कइ दिया तो मर्दवा काम करे मन ना लगतई। जब नदी गाड़ू मालिक के इतना पक्ष लेके बोलते हैं यार, त हमें मालिकिये के संगे बियाह कराए दिए होता। का करे बिन तोहरे संगे बियाह कइले है? ईटा फैक्ट्री देखे बिना। 15 ठे गदेला पैदा के हो त कहाँ जाए कुल? हाँ, जैसे लागत हम अकेले पैदा के। तू नदी गाड़ू का करत रहा? मर जाऊनू, जाए के कतो अच्छे से वीआईपी होता में काम के होता, तब वो महीना का 50,000 रुपया कमाए होता। आए के ईटा धोवत है ना, मऊ धोवावत है। कतो रोजी रोजगार बा, हैं? जा देखा बम्बई जे दिल्ली कलकत्ता है, हैं? 10-10 हजार में 12-12 घंटा रगड़त हन, तब जाके 12,000 रुपया ली पावत हन। बात तो सही है। ये भट्ठा करत हो, 400 तू, 400 हम। क्या बात है सर। 400 रुपया पावत है, बहुत नगद कइली है ना। वो तो जाके मर गया, उन्हें पी लेता ठेका पे जाके, शाम भरे के। एक काम ते करबे कि नाही करबे? ना करत, हाँ, नौकर ना है अब। कैसे ना करबे तई? ओइसे ना करब। खाबे? हाँ, खाब, ऐसे खाब। खाबे? गाड़ू बिया कई क्या है, भगाए के नहीं लेके है। अले ये इटवा खोल ले, ले, खाना ना दे भाई। नदी का गाड़ू हट के चले जाए हमरे लगे से, जा रंग ना, ना, माँ मूड इतना खराब बना कि तारी ईटा से ना कपार फोड़ नाई हम। हमार किस्मत फूट गए रे, जो तोरे साथे बियाह कर लिया, समझे? हाँ, हमार किस्मत जैसे जागी गया तोसे बियाह करे के बाद, हाँ। अंबानी की बिटिया बन गई तोसे जगह करे के बाद। हाँ, तो करे हो तू, तो अपने बाप के कह दियो तू, ले गया होतन बड़े घरे के होतन, का करे हमरे गरीब के साथे कह दे। हे रे, हे नदिया गाड़ी दहिजरा के ना, बापे जावे दहिजरा। बोल बे, हाँ? बोल बे तई। ओ ना का करे बे? बोल बे।